लड़हुअत बाटा। काहे न लड़हुए बनवाए दी, हमार बिटियो आवतिया। लड़हुए के सतवा सतवा चना वाला लड्डुआ बनाए दियब, तिला वाला लड्डुआ थोड़ा सा बनवाए दियब, और भुजवा वाला लड्डुआ थोड़ा सा बनाए दियब, और मूंगफलिया वाला थोड़ा सा बनवाए दियब, हाँ, तब कि हमार बिटिया आए और खाए ले, हाँ, काहे कि हमरा बिटिया के लड्डू बहुत ज्यादा पसंद बाटा, हाँ, ई कुल के। लाओ दुलहिनिया के बुलाई, काव करत है नन्ना? या मोटका दुलहिन, मोटका दुलहिन। का है अम्मा? आ या, आओ तू दुलहिन थोड़ा देर के लिए। आ सुन लिया तू हमरा बतिया। आ या ललका ढकना, जाई देखी बूढ़ा काव कहत है। जाई देखी ना, ता लोग बनाओ तब तक। हाँ, हाँ, बड़के जीजी जाती नहीं, जाता हो, हमरे लोग बनाई थे, हाँ। हाँ, बड़की जीजी जा, देखा काव कहत है, उनका काव घटिया बाटे। का भा अम्मा? आ या दुलहिन, का हम सोचत रहिन कि ठंडिया बहुत होत बाटे, हाँ? आ धूप ऊप निकलबो नहीं करी, हाँ? जातू बनवरिया से कह दिया तू बेसन लई आई 2-4 किलो और गुड़ लई आई 2-4 किलो, तेल वेल लई आई, हाँ? और बनाई ले तू लड्डू, हाँ? अच्छा अम्मा, दीदी आवत है? हाँ, हाँ, दीदी आवत है, नहीं ना तो कही ना कि बनाए ढारा है कुल। हाँ अम्मा, हम पहिले कहत रहे, जानत हो, पहिले हम ललकी दखनैया से कहत रहे ना, अन्ने कहत रहन कि अलो जौन बिकत नहीं बजरिया में, उहे लाई लेवा जाई, हाँ, लेकिन हम कही नहीं, बजरिया वाला नीक नाई लागत है, जितना घरा वाला नीक लागत है, बनाओ खुद से, हाँ। अरे मला वाला नाई नीक लागत है, हाँ, भकर भकर। आ देखो, 2-4 किलो बनाई देबू तो उहो खाई ली, आ हमरो लोग खाई लेवा जाई घरा वाला, का कहत है दुलहिन? ठीक बाटे अम्मा हो। हाँ, तो मंगाई देते झिनकू पापा से। हाँ, हाँ, ठीक बाटे दुलहिन, जा मंगाई दियो, हाँ। अब मंगाई दियो, खाना ना बनाइबे करत हो, बस दोपहरी में उहा बनाए ढारू, ठीक है? बस हमारा बिटिया औते होई, हाँ। अरे अम्मा, कहा थे इवन के घर जाई मशीन ले आई है, ठीक? हाँ? और बेसन कितना मंगाई अम्मा? 3 किलो, हाँ? और सही पर पतोहिया, हाँ? बता। अम्मा, 3 किलो मंगाई देता है, काहे हमरा लोग खाब ना। अब उन्हों खइया, उन्हों बच्चे लड़के आवत है, उन्हों खइया ढोए ढोए। हाँ, हाँ, पतोहिया मंगाई दे। और अम्मा, 5 किलो गुड़ मंगाई देत है, जौन लागे लागे, नहीं तो रख दिया बाहर का बची तो। पानी वानी पिए काम आई सुबेरे। हाँ, हाँ, ठीक बा दुलहिन, मंगाई लियो। और तेल मंगाई लिहू। रिफाइन तेल, वो 5 लीटर। हाँ, हाँ, मंगाई लिहू। ठीक बाटे अम्मा, जाते ही मंगाई लिया, हाँ। ठीक बाटे, मंगाई लियो। हाँ, और झिनकू अम्मा के यहाँ से रास्ता में से झारे वाला मंगाई लियो, हाँ, छन्निया, उनके एक बार छान लेबू, तुरंत छनाई जाई, हाँ। ठीक बाटे अम्मा, मंगाई लियब। चलो ठीक बाटे, हाँ, होई गे कुल। हमार दुलहिनिया राम जाने इतना नीक है कि तुरंत कौनो चीज कहा, तुरंत मान लेतिन हमार दुलहिनिया, तनक भी देर नाई लगावतिन आवे में, हाँ। आराम जाने भैया बाबू बहनी लोग और एक सबका पतोह रहतिन ना, ननद के दिया का जर मारतिन, एकदम जर बुझाना आतिन, हाँ। लेकिन हमार पतोहिया है राम जाने तीनों का तीनों, हाँ, अपने ननदिया के ना एकदम बहिन मानत है, छोट बहिन, हाँ, एकदम इतना प्यार दिया थी ननद, इतना कुछ चीज ना बना बना ओकरे यहाँ भेजवावत थी ना। हमरे कहे, अब हमारे भी जामना तो हमें कोनो फकर नाई बाटे अपने बिटिया के लइके, काहे कि ओकरे भौजाई के रूप में माई मिल गया है तीन को तीन, हाँ। हाँ, हमें कोनो चिंता नाई बाटे हमारे बिटियन के। हाँ, इन्हन हमार घर स्वर्ग बनाए दिए, स्वर्ग, हाँ, हमें पता बाटे अब। का बे बड़की जीजी, बूढ़ा का करे बुलाए रही? अरे ललका दखनहा, जनती नाई, हमें लोग के ननदिया आवत है, हाँ। अब बूढ़ा वही खातिर बुलाए रही, कहत रही लड्डू बनावे का, हाँ। तो उहे सामान झिनकू पापा से मंगाए है, हाँ। अब लइके आवते हुई थोड़ा देर में। जानत हो, तब से उन्हें एक बार बना के हमारे लोग खिलाए दिए रहे, तब से उनके मन के भाई गया बाटे हमें लोग के हाथ के लड्डू, हाँ। उन्हें बहुते नीक लागत है। हाँ, ई नाते अउबे करत है, ई नाते कहिए भौजी उहे बनाऊ हमरे खातिर। तब का हमारी जीजी खुश हो जाती है एकदम, हाँ वे। आ सही में हमारे बड़के जीजी वो बहुते अच्छी है यहाँ, और सबके ननद रहतिन सब लूटत ही लूटत, हाँ। और देखो तो जीजी, वो लूटती नहीं, जितना लेती नहीं उतना दई देती हमरे लोगन के। हम तो चाहत कि रोज आवे हमारे ननदिया, हाँ, हम ऐसा ही रहे, हाँ। कैसे रहे जीजी? जनबा का तू उनका सास कैसा है, हाँ? उनके सास बहुत रद्द है हमारे बड़के जीजी, अन्ने, हाँ, पता नहीं कैसे मिल गए उनके घर परिवार ऐसा, इतना नीक है हुआ। हाँ, हाँ, हमारे बड़के जीजी जानतू नहीं, जितना उन्हें खियाए नहीं जात उतना वे लौटाए देती हमारे बड़के जीजी। वहाँ से चिक्की भेजती है ना ढेर ढेर कुल, हाँ, लडुआ भेजती है एकदम ढेर ढेर कुल, मूंगफली भेज दिया थी, चना भेज दिया थी, हाँ। अरे वो तो खाए पिए वाला छोड़ दिया, हाँ। आ देखा तो वस का सावे लग नखूनी, बिंदी, लिपस्टिक, सेनुर, काने में के, हाँ, चूड़ी, पायल कुल भेजती है हमरे लोगन खाती। हाँ, वो तो, वो आ जाती ना घर में तो अलगे रौनक रहा था। हाँ, उनके आए से ना घर एकदम चहक उठा था। हाँ, और जब वो जाए लागत ही एकदम सून सून लागत है, राम जाने कहा था ही। हाँ, जैसे लागत है घर घर ना ही हो। तो ये ललका दखना, चलो बनाए लेवा जाए। हाँ, बस। ई कुल झंझट ना करे के रहे, नाहीं तो जनती नाहीं हुए कितना अच्छी है। राम जाने कुल आए के थका हारा छोड़ के ना आए बनवाही लगी है तुरंत। इतना नीक है हमरे लोग का ननद, हाँ, राम जाने कहत है। हाँ, हमार बड़की जिज्जी, चलो बनाए लेवा जाई। अइया बड़की जिज्जी, एक बात कही? कहते नाहीं देखना, हाँ, कहो, का कहे चाहते हो? अइया बड़की जिज्जी, ई मना कहत बाटे, एक ठो डुंडवा खाई ली जिज्जी। आ खातू नाहीं देखना, हाँ, खाई खाती तो बना बाटे, खाई लो, एक ठो तो खाबो, खाई लो। या जिज्जी, तो चलो हमरे तीनों जने एक ठो खाई लेवा जाई। आखिर इतना मेहनत से बनाई गया, चलो देखो नमक, मतलब नीक लागत है खाए में कि नाहीं नीक लागत बाटे, इतना कुल बनाए उठा दादा। हाँ, चलो खाई लेवा जाई एक एक ठो, हाँ। बड़की जीजी सही में बहुत मस्त बनाए हऊ। हाँ बड़की जीजी सही में राम जाने एकदम कहर बा, एकदम मस्त लागत बाटे कि का बताई जीजी, इतना टेस्टी, इतना टेस्टी कि का बताई हम। हाँ, नीक तो बने गया बाटे, राम जाने कहत है इतना स्वादिष्ट बन गया बाटे कि का बताई। अइया पतोहिया, पतोहिया, बिटिया आ गया है, बिटिया के स्वागत नाहीं करबू? आ। ये बड़की जीजी, ननद आ गई जीजी, हमें लोग के इंतजार खत्म भा। चलो, उनका स्वागत वागत करके घर में बुलावा जाए, हमार बड़की जीजी हो, थक गया भैया। हाँ, हाँ, चलो ललका देखना, सही में इतना लंबा सफर करके आई हमार ननद रानी, तो थक तो गई भैया, चलो चली, हाँ।